अरे बहुत गरमत बा, इतनी तेज गर्मी लागत बा, मन कहत बा नाला उनाला में कूद परी, कुछ समझे ना आवत बा। बस, बस, इहे ससतिया हमरे सथवा बा, का जनी कहाँ बाजा बाजत बा, कहूँ डीजे आए बा का हो? काली माई, अरे नल उठावे, अरे उठा लेइहैं, बेचारी जेकरे घरे क होई, काव करे? हमें का मालूम, वही बजावत है निचवा। के बजावत बा? निचवा। अरे आज हम उनका फोन करी बिजली वाले का कि हमरे बिजली ना आवे, एक तो गर्मी से मारे पसीना चुअत बाटे। ए भगवान ना आवत है, इतना घेर घेर रह जात है कि एकदम कहूँ पानी बरस जाए। आज कहाँ बा अपन टावर हाउस, टावर हाउस हुआ? पावर हाउस ना? हाँ? वीटी? ये कोई पावर हाउस ना बा? अरे फोन मिलाबू कि पावर हाउस देखबू? तबे दहिजरे बिजलिए ना देते रहे हैं। आज बिजली वाले काव कहा, महतारी बहिन गरियाउब, सब गरियाउब। कहते बिजली ना देते तोहरे, आउब ना खटिया खड़ी बिस्तरा गोल कइ देब तोहार। तबे गनो भले बा गाए बा, धरती माई ओका, काली माई ओका धरती से उठाए ले। ये गनो गावत रहा भाई, हम सुने हैं। का भैया बिजलिया आवत ना है बा, कहाँ से बोलत है या? अच्छा, पावर हाउस से बोलत है या? कहाँ बाई? वीटी? अच्छा भैया, हम बिंजाने के पुरवा से बोलते हैं, लेकिन बिजुलिया आवत ना बा। का? बिंजाने के पुरवा ना जानते हैं? अरे, आइ जाबे ना, तो हियाँ बिना जाने चला उठ जाए पउबे। हियाँ चला जाए बिना जाने न। ई बताओ, बिजुलिया देबे कि ना देबे? हर महीना तगादा करे पहुँचा रहत है, बिजुलिया के ताई तोरे नानी माई याद आवत है। बिल पठवत है तब। हाँ, एक खर्रा पठौबे अचार हाथे के। हाँ, चला रखा, बिजली तुरंत आवे के चाहिए, हम बता देते, तबे काली माई धरती से उठाई लें तो का। का? बिजली आई, कब देबे? महीना पठवे रहबे, पैसा लेके ताई, बिजली ना देते, हर महीना बिजली दे जाए। बिजुलिया कब देबे? टाइम देखा था कि ना, नदिगाड़ू? भगवती लूटू, बिजली तुरंत पठवा, ना त हम आवत ही कोतवाल मिलब तोहसे। दहिजरू नाती, कहा था बिजली अब देब 7 बजे। तो बुराई में नहीं इसे। अब का बताई, देखत थे हमारे गर्मी से पसीना से चुइ जात बाटे। एक तो इतनी गर्मी होत बा, कुल मेकअप वेकअप गिर जात बा हमार, लिपस्टिकियो फैल जात बा। या, इतना सुन्नर मुन्नर बनी रहे, या देखा सब बेकार होइ गया हमार। एक तो कही थे हमें कुछ समझ में ना आवत। बढ़िया फोरे आई हो। हाँ, हे आम बीने चला। चल, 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 चल। सही? हाँ, चल, चल। पक्का? हाँ। चलब्या? हाँ। कहाँ चलब्या? झोला उठा, देर होत में देखा नहीं आएगी तो सुन के नहीं। हम ना जाब, हम तो हवा लेब बढ़िया एसी के। बस, आज तो खुली हवा मिलती बा बढ़िया नए जमाना के। अब तक तो पुराने पक पक, पक पक पकाए जा रहे हैं। पकावत पकावत यहीं सड़ जात है। अब थोड़ के जिम जीव है। आहा हा हा, क्या चैन मिल रहा है।